देख के उठावे वाला नाहीं देखात, इतना सब उ बन गवा है कि रच के हमें गोबर तो उठाई दे। अब इतना भरा बा है, केहू भर नाहीं सकत, भरे के कहे उठाए केहू नाहीं सकत। रच के भाई में गोबर उठाई देता। अरे भाई, के उठाई नाहीं सकत, का लइ जाए के कहे ना, इतना सुकुवार होइ गए हैं कि उठाई नाहीं सकता। का करे? दूसरे के मनई के अपने घरे बोलाल देखा तो तोरे घरे मनई कितना है? हमरे घरे मनई सुनत होतिन। तबे तो है गोबर गोबर लगा रहा। तोहा बोलाइत, अगर सुनत होतिन तो तोहा का कह जाइत बोलावे? यार, सवेरे गोबर वाला काम कम सही रहत ना। अरे, रच के उठावे के उठाए दे, भाव जिन खा। भाव का खाए? रोज यार सवेरे अब हम मना कइ दी, कहबू यार सवेरे मना कइ दी। ना उठौबो तो और केहू के बोलाउ, नाहीं सुनत है, न का कहे तोहा बोलाइत ना सवेरे ताव देत है। रोज गोबर ही लटका रहा। चुप रहता है, रच उठावे के सवेरे कहा। यही कह दे, काल का बा, हाँ, कह दे। जा, चला रहा है, आए कभो काम तोहरो सबन के। काम का आला उठाई दे, मगर ई सब ध्यान रखा कर, ऐसे रोज नहीं गोबर उठाई जाता है। चला ठीक बा, अब आई है उठाई दे, वजन बनाई तो उठवउबे न करे। आई है गोबर। हाँ, का परी रे उठावे भी देता। ला लेके जा, आई है, हाँ, रोज लग तो जाबे करब। गोबर ही फैलाई देवा कर। चला अब चाहे जैसे हो। अरे हाँ, गोबर उठावे का तो मारी ऐंठ के धई देते हैं। तो गोबर उठावे लगो, हम सबे घरे है नहीं बोलाई। कहाँ घर है बोला? तो गोबर मनई रच के तुरंते उठा दे, का बतलात रहो इतना देर? बतलात रहे, हमार मन जौन कहत रहा, वह कहीं ना उठा, हमका काहे ना उठा? ऐसे क्यों उसको ऐसे रोज हमें कहे कि गोबर उठाई दे। तो यार, तू गोबर उठावत है कि बतलात है? अरे, तो जब हमसे कहा थी, तो हम उठाई दे, तो हम कहा थे, "भैया, अपने घरे बोलाई।" यार, रोजे ही तू गोबर उठावे बेरा खाली रहत है का? तू रोजे का पर्दी परत है का? अरे यार, हम देखा था, काल हो देखा है, नहीं उठावत रहे। तो काहे नहीं आ? तो 2-3 दिन पहले देखा, बतलात रहुए नहीं से। अच्छा। जब हम एक ही जाए लग बोलाई नहीं कि भैया, हमार गोबरवा उठाई दे। अरे चला ठीक बा, उठउबो करे, तू दुनिया भर के कलंक रचत है। देख ले, कलंक का है यार? कहाँ उठत है तब? अरे यार, और क्यों गाँव के घरे मनई नहीं हो, तू रोज इनसे देखत अरे यार, इतना लाज लगल, लग जा, फेंक आवा। लाज कैसे लगा? काहे? और क्यों तोहर देखी तो जब देखत है ये नहीं तो तोहर तोसे बोलत रहत नहीं, बतलात रहत नहीं, तो लेता काहे नहीं? लग जा फेंका। ला तू ना अकेला उठाए कुरई दे। हाँ। कही जौन बात है, ऐसे मनई काहे लगी? अरे बहुत आगे हन, उही देखत ही न रोज आई। देखत का यार, ई तो थोड़ी ही होत है कोनो चीज बात की। अरे केहू और मनई नहीं ना कहो गोबर उठवावे वाला। तो कहाँ हैं सब? सब तो 13 बजे भर सोवत हैं। 13 बजे भर सोवत हैं, हाँ? चला हम काली से ना बोलाउब ना, देखी के ले जात है। लाऊ न जाब। हाँ, देखाए ना। ऐसे ही मनई होत है ना, केहू केहू से ऐसे का करत ना। अरे यार, ई थोड़ी कोनो बात होत है। अरे यार, तू हउक समझे चाहे ना। का समझत है? सबेरे काम हवे, उठ के रचिए में बैठा रहे, जेके जौन जरूरत बोलाए। ऐसे मनई दूसरे गलत सोचे ना, तू थोड़ी समझ में आवत कि नहीं? अरे घरे गाँव के काम है का? अच्छा। दूसर को मनई देखे तो का कहे कि अरे ई मनइया यही से मेहरुआ रोज ऐसे ही करत है, तो कोनो बात है का? कितनी बेइज्जती है, तोरे समझ में आवत है? अच्छा। हाँ। इतना लजात है? इतना लजात है का? हाँ। केहू ऐसे जात रहे, ओको बोला, "कैसे करे लगबो?" अच्छा, कुछ गोबर उठवाए लिहा त गलत होई गया। हाँ, रचई में तो सब कुछ हो जात है। चला ठीक बा ना, काली से ना उठवाओ। आया। ना उठवाबे तो लऊ जाए के पड़ी। हाँ, अरे लई जा, बाद में जाए, कौन आफत बाटे? इहे एक काम बना। केहू अपने दूसर घरे गाँव में नहीं दिखाई तो उठवाओ। अरे यार। चला बहस जिन करा, सबेरे हटा। चला।